कि हरे रामा हरी साग चौरैया, गजब निक लागे रे हरी। कि हरे रामा हरी साग चौरैया, गजब निक लागे रे हरी, गजब निक लागे रे हरी, गजब निक लागे रे हरी। कि हरे रामा हरी साग चौरैया, गजब निक लागे रे हरी। सोने के थरिया मा जेवन परोस्यो, सोने के थरिया मा जेवन परोस्यो। कि हरे रामा जेवै ननद ननदोइया, ननद जी के भैया रे हरी। कि हरे रामा जेवै ननद ननदोइया, ननद जी के भैया रे हरी। ला अपने गुल्लू खातिर चार ठो परेठा बनाई दे घी लगाए कहिया, और लड्डू खातिर रोटी बनाई दे, बस नून दई जब खाए ले हैं। हैं नहीं कहे। मम्मी, मम्मी, हम आई गए, मम्मी। अरे हमार बच्चा, हमार पुत्तू, तू आई गयो, हमार गुल्लू बेटा। हाँ मम्मी, हम आई गए। बैठो, तुम्हें खातिर घी लगाए के परेठा बनाई थे और सब्जी खाई लियो, तब लगे जाओ स्कूल। मम्मी, हमहू के खाना दे दियो। तू तो और भूखान रहा, तो कलकलान रहा, तो हमेशा जरा रहत बाट्यो। अबहीं सुबहिया चार पांच रोटी खाए गयो है, लेकिन तोहरे ढीढ़ा में हमेशा आगिन लाग रहत बाटे। हमेशा खाना दे दो, खाना दे दो, खाना दे दो, मम्मी दे दो, मम्मी दे दो। हम तोहर कैसे मम्मी होई बताई? तोहर मम्मी जे रही तका तू खाए चबाई लियो, चली गई मनहू चिदवरी के। ए गुल्लुआ, तैयार आ, हमरे लगे बैठे आ रहा। वो हमेशा रोना है, हरामी है, रोए रोए के तू खाई ले, चबाई ले। हाँ, अभी तक महतारी खाइस, दादी खाइस, नानी खाइस, मौसी खाइस, अभी हमरे पीछे पड़ा है। ना रो भैया, ना रो, अब हम अपने में से तुम्हें दे दियब खाना। ए गुल्लुआ, ना यहाँ रहे। एक बात बताई दी लड्डुआ, हमरे बेटवा के ऊपर तोकरी गंदी शकल के परछाई पड़े न पावे, एक बात तो जान लिए। दूरे रहा कर, एकरे लगे रहा ना कर। अबहीं बच्चा है, समझ तो नहीं पावत है, मनहूस कहूँ बैठा रहता है। हमेशा दांत तोकर पहटाए रहत है, हमेशा दांत पहटाए रहत है। उन्हें खाए, उन्हें चबाए, उन्हें लीले, उन्हें सोखाए। दूसर बात ही सुन लियो, तहार बाप रात में अइहैं, उनसे कुछ कहे ना नहीं, उनके जाए के बदिया हम तुम्हें मार हारा वही लागे, बाली दिया, बोटी बोटी काट के बहाई दिया वही पोखरवा में। ठीक है मम्मी। हे भैया, यही में से हम लोग खाना खा लो, ओका ना खाओ, वो जरी जरी रोटी हो, बासी रोटी हुए। ठीक है भैया, आई थे। नाम, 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 नाम। भैया, ई खाना नीक है? हाँ भैया, बहुत नीक खाना है। ए भैया गुल्लू, खायो खाना? हे भैया, अब मम्मी आवत ही। लड्डू अरे! का हुआ मम्मी? तोका कहे नहा कर खाना न खोई। छोटका बाबू बुलाई से क्या खा लिया, तब खाया ना। भाग ऐसे, भाग, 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 भाग ऐसे, भाग, भाग हरामी, भाग। बेटा, तुम्हें जब हम कही थे कि ओका ना खवाओ अपने महिया, ओका जूठा कूठा ना खाओ, लेकिन तोरे समझ में नहीं आवत है ना, इतना अभागा लड़िका हो, इतना अभागा लड़िका है कि पैदा होता अपन माई खाई लीस। मम्मी, तू भैया कैसे मारबू ना, पापा आइए तो हम पापा से कह दिए। अगर तू हमार लड़िका ना होते हो ना, तो तुम्हें अब जवन लाफा मारी कि तू बस जाके देवारी में लड़ते हो। ए अम्मा, आओ देखो का लेके आए है तुम्हें खातिर। ये तहार घरा हुआ है? ये हुआ है। अच्छा, बिल्कुल एकदम गांव टाइप का है, बिल्कुल गंवई जैसन। ई केकर मेहरारू हुआ रे? हमरे ही दोनों भाई को, और केकर हुआ? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हम तोसे ई उम्मीद नहीं किहे रहन, जाने कि त अपने मन के बियाह कइ लेबे। ददई रे बपई, 8 लाख, 7 लाख मिलत रहा, गाड़ी घोड़ा, चैन अंगूठी सीकड़ कुल मिलत रहा दादा, अहे तै बियाह कइ लिहे। अम्मा, हमें देखो जौन पसंद रही तो हम कइ लाइन, ठीक है? तुम्हें जौन मिलत रहा तो तू आपन धर उठाओ। मारे भैया, तू हमार नाक पूंछ काट लिहो, काट लिहो। ई बताओ, गाँव में चार मनई देखावे लायक रही तवन करबे नाहीं किहू, आज चली हो मुँह देखावे। लाओ सासू अम्मा लाओ, जौन तहार रस्म होत हुए तवन करो, हमें लेके चलो अंदर कमरा में हमरे, हम बहुत थक गए बाटी। अम्मा देखो, ताको ना खड़े होके, जौन रस्म वस्म हो तवन कइ लो, मना का है, और नहीं हम चली वैसे बैठी अंदर। हाँ सासू अम्मा, जल्दी जल्दी परछो, हम बहुत थकी गए बाटी। हाँ, नहीं तो अपने कमरा में हम जाई, अपन तोही परछा पुरछी किहो। भैया गुल्लुआ, ई कैसन बोलत है रे टपर टपर? अरे अम्मा, कवन गलत बोलत ही? आखिर में थकी मादी आ है। हाँ, जौन निपटाओ को निपटाए लो, ओकरे बाद चले बैठे हैं अपने कमरे में आराम से। अच्छा ठीक है बच्चा, हो सकत है हम ही गलत बोला रहन हुए। बहुत ज्यादा ना बनो सुकवार सासा जी परछन खड़ी, बहुत ज्यादा ना बनो सुकवार सास जी परछन खड़ी। अरे अम्मा, ई बताओ, गाना गावत हो, हमरे कहाँ बोली बोलत हो? बच्चा, जवन तू समझ लियो। कुल नीक तो भय, हमार पतुआ बहुत सुन्नर आई है, बहुत बढ़िया है, बस एक चीज के कमी है, लागत है केहू बर्दाश्त उर्दाश्त नाई करे, हम नाई कह पावती है, जवाब तुरंते देती है, लेकिन हमार पतुआ बहुत बढ़िया है। और जौन लड्डुआ लेके आए है करिया करिया के थो लायक नाई। चलो ठीक है, ले आए, बढ़िया भय, घर के काम वाम तो अपन करिहैं, हम नाई करब, हमार पतोहिया नाई करी, वह तो कम से कम करिहैं, सैंतिहैं मजिहैं बनइहैं खवइहैं। वैसे घर में एक ठो नौकर के जरूरत रहा, और एक ठो ले आए लड्डुआ अपना खरती। मम्मी जी, लियो चाय पियो, लेके आए हैं। ले आओ, ले आओ। लियो मम्मी जी। मम्मी जी, काव काव बनाए ढारी? अब गुल्लू के दुलहिन से पूछ लियो काव काव बन जाए, हम काव बताई देई। ठीक है मम्मी, छोटकी से पूछ लेई थे काव काव बनी। और सुनो हे, खाना अच्छा बनायो ताकि ओकरे पसंद के रहे। और दूसर बात और, अगर सोत होए तो ना जगायो। ठीक है मम्मी। ठीक है मम्मी, ठीक है। I love you mummy. Mummy, ये सुबेरे सुबेरे उठ के मॉर्निंग वॉक करी थे घर में। लागत है अपने महतरिया से बतुआती है। हाँ हाँ, ठीक है मम्मी, ठीक है। मम्मी, बहुत जल्दी आवे के कोशिश करी थे। बच्चा। हाँ बोलो, का है? बच्चा, नाश्ता पानी कुछ किहू कि नहीं किहू? अरे तुमसे कोई मतलब है नाश्ता पानी की हूँ नहीं की हूँ, तुम करवाओगे क्या? अरे नाही बच्चा, पूछत रहन ना कि ना पिए हुए हो चाहवा वाहवा, तो बड़के कह दी लाइके दे दिए चाहवा पी लियो। हम चाय नहीं पीत, हम सुबेरे सुबेरे उठ के ग्रीन टी पीत है। ठीक है, बड़की दीदी हमें गरमा के पानी दी हम पियन, और जो कुछ हमें जरूरत पड़ी तो बड़की दीदी से हम मांग लेबे। का बताई एकरे कहानी, कहिया बुद्धि आई। का बताई, ये समझी नाई पावती है कि वो हमरे सवत के पतुआ हुए। एकरे बुद्धिया ही नाई है, बताओ ले हाल। यतना हम इनके लिए मरी जाइत है, ठीक है, वतना ये उनके लिए मरती बाटी। हे भगवान, भगवती माई, हे महतारी, जैसे हमें सास ससुर देवर देवरान दिहु बाटे, बहुत बढ़िया दिहु बाटे, ऐसे हमार जीव जिंदगी बनाए रहा, हम उनके सबके सेवा करा करी। बड़का, ये बड़का। हाँ बाबू। ऐसा है कि हमरे कंपनी से फोन आइ गा है, सोचत तो रहन कि कुछ दिन रहबे घरे, लेकिन अब मजबूरी है कि जाही के पड़ी। और गुल्लू भैया हैं, कोनो बात हुई तो बताओ उनसे। ठीक है, तब जाओ। ठीक है, तब जाई से अम्मा से भेटाए ली, ओकरे बाद चला जाई थे। हम तो ओना काटा दोना ही, हमार कुल अलंग से बैठी गवा। मम्मी। का हुआ है? मम्मी, ऐसा है कि कंपनिया से फोन आइ गा है, तब हमें जाए के पड़ी। अब गुल्लू रहिहैं, अब हम चला जाइत बाटी। ठीक है, तू जाओ, चला जाओ, गुल्लू दोनों परानी रहिहैं। ऐसा है ना, जौन तहार दुलहिन है, उन्हें लेके जाओ, छोड़ के उन्हें ना जाओ हमरे माथे। गुल्लू नहीं देख पइहैं, ना हम देख पाई। उनका आदत ठीक नहीं है, वह गरीबे घर के हुए और उनका हाथा पाई बहुत चलत बाटे। अरे, ऐसन काहे कहत हो अम्मा? कोनो बात देखी हो का? काम नहीं देखेन बाटे, जैसे तू रहो तैसे तोहार मेहरारू है, भगवान मिलाइन जोड़ी, एक काना एक कोढ़ी, दोनों परानी एक मेर का हो, जैसे रहो वैसे हेर लियो। अच्छा ठीक है अम्मा, तब उन्हों के लिए जाइत है। हाँ हाँ, लेके जाओ, हमें नहीं जरूरत बाटे केहू मेहरी भतारे कहिया। ठीक है, जब कहा थे तो लिहे जाइत है। हम सोचत रहन कि यहीं रहे, तोहार सेवा बर्दाश्त करें, खाना वाना यहीं बना के दिए, लेकिन अब चली थे दुई कौर वहीं बनइहैं। का होई गे बाबू? कुछ नहीं, जाओ तैयार हो जाओ, तू चलो। ठीक है, जाई थे, तैयार हो जाई थे। ए छोटका, छोटका हो, ए छोटका। बज गए, ना अबहीं उठबे किहिस, ना चौका लगाए, ना बर्तन लगाए, ना कुछो, ना कुछो। रतिया के नाई बर्तन वर्तन साफ किहिस, चौका उका नाई दिहिस, के जनी आज देर तक सोवती बाटे। ए छोटकी, छोटकी रे! ये बुढ़िया इतना कचवाए है, इतना कचवाए है कि का बताई। हाँ, लेकिन रहि जात 10 दिन तो इनका अकिल हम ठिकाने लगाई के छोड़ब। ए बच्चा, उठो ई, उठो, देखो सबेर होई गए, लड़किया कुल पढ़े गए स्कूले। का हुआ बुढ़ा, बिना मतलब के पे पे चिल्लात बाटू? हम बर्तन माजे, झाड़ू लगाई, खाना बनाई, बनाई हमार जूती। अच्छा, तो तू ना बनाइबा तब के बनाई? ए गुलुआ, गुलुआ रे, ए गुलुआ। हम खाना ना बनाउब तो ना बनाउब तो ना बनाउब तो ना बनाउब। अरे अम्मा, उ नाई कबो किहे धरे ही, ओकरे यहाँ नौकर चाकर लाग रहत रहे, जब नाई किहे तब नाई कइ पावत ही, अपने कइ लीन करो। का हुआ भैया, तई कहत है बतिया? ई बतिया तई कहत है, बताओ ई। अब कहित तो हमहीं है, जब हम जानित है काम हम नाई कइ पावत है, ओसे काम करइबो तो कैसे करी? हाय रे मोरी मैया, हम ऐसा नाई सोचे रहन। तुहैं हम पैदा किहे रहन, तू हमार औलाद रहे बच्चा, तुहैं ऐसा नाई करे के चाही जाने हो। ऐसे नीक तो हमरे सवतिया के लड़कवा रहा, उ बहुत बढ़िया रही, हमें खटिया खाना पानी कुल दियत रही, हमार सेवा करत रही इतना, लेकिन वका हम कहियो नाई जानेन कि हमार पतुआ हुए, और न वका कहियो जानेन कि हमार बेटवा हुए। तो ये तोहार कमी है ना, जे करे तेकर कदर न करो, केकर गलती है आखिर में? और ये बताओ, हम कहियो कहन कि उनके कदर न करो, हमार करो? हम तो शुरू से भैया भैया लगाए रहत रहन, हम शुरू से उन्हें मोहात रहन, हम जानत रहन भैया बढ़िया मनई है। अब तू महतारी होई के ना मानो तो हम का करी? हाँ भैया, सही कहत बाटो, सही कहत हो हमार बच्चा, हमरे गलती है, तोहार गलती नाई है। हे भगवान, हे भगवान, तू हमसे ई काव कराई जा रहे हो? बताओ, ओकरे पर तो इतना अत्याचार करी हम, खाना नाई दी, पानी नाई दी, कपड़ा लत्ता नाई दी, इतना मारी पीटी, लेकिन फिर भी हमार बच्चा हमें बहुत मोहात रहे। अबहीं जाए लागे है तो 5000 रुपया हमें दीन बाटे। और ओकरे बाद आपन मेहरारू छोड़ के जात रहे, लइके नाई जात रहे कि अम्मा के बनायो खवायो। हमहीं कहे नाई, आपन मेहरारू लइके जाओ, हमें तोहरे मेहरारू के जरूरत नाई है। बताओ, ये अवस्था हमार आई गए, ऐसन ऐसन हमरे साथे हमार औलाद करत बाटे। देखो बूढ़ा, भगल ना देखाओ, भगल ना देखाओ, जाओ जौन बनावे को तौन बना ना लो, कहे से हम बनाई बनाई नाई, जानो, तो जौन खाए को तौन खा लो, हम होटल में जाब खाना खाए। और दूसर बात ई सुन लो, आज के बाद हमरे सब सोवा रही, उठा रही, बैठा रही, अपने कमरा में रही, तो तू वहाँ से नकटी फारत ना आयो। जानू, हमें बहुत बुरा लागत है, तो हमें सोत में जगाई दियत है तो। हाँ बच्चा, सही कहत हू, गलती होइ गई हमसे। डार्लिंग, लागत है बुढ़िया ना रोज करकच करत ही घर मा। इतना करकच किया, आई रोजी चली जाई, बरकत होई नहीं। सही कही। अरे हम तो शुरुए से देखत आवत है, घर में इतना किचकिच किया रहे कि काव कही। हमें कोनो सामान जौन है दिए तो हम तो चोरी चोरी दे देते, लेकिन अगर देख ले तो हमहू मारा जाई कि काहे तू दिहो है। भैया का बहुत सताइन है और ये सोचत रही कि भौजी आएगी उन्हू सतावे, लेकिन बढ़िया हो लेके चला गए। हाँ हाँ, सही बात है। चलो हमरे सब निकल चली बम्बई, फ्लाइट से, आज फ्लाइट है, ठीक है, वहीं रहा जाई, घूमा टहरा जाई, खावा पिया जाई, और फिर ओकरे बाद बड़े वाले भैया के लगे निकल चला जाई। चलो, हम तो चाहते हैं भैया के साथे रहा जाए, उनके साथे रही तो हम जिंदगी भर रह सके, हमें कोनो दिक्कत ना होई। हम नाई जाने रहन कि जेका अपने जियरा से ज्यादा जानित है हम शुरुए से यहाँ पाल पाल के आज हम के तुम नाई बताओ। हमार बेटवा हमरी लंग से दुई बात नाई बोलिस मेहरारू का यहाँ, और हम एक डांटा था कि तू ही चुप रहो। मम्मी हो, हम जाइत है अब। मने ई काहे भैया तू जात बाटो? अब हमारे मन लागत नाई है, भैया रहे तो मन लागत रहा, वह है नाई, मन लागत नाई है, हम सब जाइत बाटी वनही लगे। ना जाओ भैया, हमें छोड़ के अकेले ना जाओ। देखो मम्मी, ये कुल पहले से सोचे के चाही, लेकिन तू छोटेपन से एक दूसरे के खियाही करत रही, केहू कुछ मानी, केहू कुछ मानी, केहू कुछ की, अपने मन के तानाशाही चलाई हुए, ये सब तानाशाही चली नाई, ठीक है? हम एक्के शर्त पर घरे रहबे, जब भइयो का बोलाई लो, सबके साथे समान व्यवहार करो। ठीक है भैया। हेलो। हाँ मम्मी, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ का हाल चाल है? मम्मी, हाल चाल यहाँ के तो ठीक है, वहाँ के बताओ। और गुल्लू भैया कैसे हैं? भैया, हमहू ठीक बाटे, गुल्लू ठीक बाटे, लेकिन एक ठो बहुत बड़ी हमसे गलती होइ गई हमार बच्चा। अरे मम्मी, तुमसे कौन गलती होइ गई? तुमसे कौन गलती होइ सकत है? महतारी से कबो गलती होत है? कौनो गलती नाहीं होत। नहीं बच्चा, हमसे गलती होइ गई। हम तुम्हें कबो नहीं जानेन कि तू हमार लड़िका हो। तुम्हें इतना परेशान किएन, इतना सताएन। हमें माफ कइ दियो भैया, माफ कइ दियो हमार बच्चा। मम्मी, हमें माफ काउ करे क है? हैं? अरे ठीक है, देखो उतना सख्ती से हमें पाली तो उतने मजबूत भए बाटी, न कौनो रोग आवे हमरे किनारे, न कौनो दुख आवे, वैसे नंगे पड़ा रहत रहे माटी कूटी महिया, तो हम ठौए से उतना मजबूत होइ गए, चाहे जौन काम पाई थे तौने कइ ली थे, तो तोहरे आशीर्वाद तो है, और नाहीं तो बिल्कुल गोदी में उठाए घूमती तो हमहूँ ऐसे लुजी लुजिया बन जाई। हमार बच्चा, भगवान तोहरे जैसन औलाद सबका दिए, लेकिन भैया हो, गुल्लू दुनो परानी जात है, मैं अकेले छोड़ी के, हम जियब नाहीं, मरी जाबे। आए, तनी फोनवा दियो गुल्लू का तो। हाँ भैया, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। ई का मम्मी कहा थी कि तू आवत हो मम्मी के लग से? हाँ भैया, आई थे, तोरे बिना हमार जीव नाहीं लागत है। अरे तो ई नाहीं सोचो तो मम्मी कैसे रहिहैं अकेले, ये उम्र में अपना बनइहैं खइहैं बैठ के। अब भैया चाहे जौन करे, वह जाने, उनके काम जाने, हम आई थे तोरे लगे। ठीक है, आवत हो तो मम्मी का लेके आओ, समझो, मम्मी को अकेला नाहीं छोड़े का है। ठीक है भैया, तू कहा था तो उन्हों के ले आई थी, वैसे का कही, मना तो नहीं कहा था कि वह साथे रहे, नहीं फिर लगइहैं तीन पाँच लगइहैं हमें दोनों जने मा। का रे गुलवा, तोर दिमाग खराब है, मम्मी का ऐसा चाहिए, मम्मी को तीन पाँच लगइहैं। अरे ठीक है, जौन लड़का तनी सुंदर ज्यादा हुआ था, ओका ज्यादा मोहाथिन, ये नॉर्मल बात है, हमें का तीन पाँच लगा वाली बात है। हैं? ते छोट रहे तोका ज्यादा मोहात रहीन, हम बड़ा रहन तनी भर हमें कम मोहात रहीन, बाकी और कौनो बात ना है, ऐसन कौनो बात है ना कि केहू बुरा सोचत रही। ठीक है भैया, तू कहा था तो ले आई था। हमार बच्चा, भगवान तोहार सद्बुद्धि ऐसे बनाए रहे। मम्मी, अब अच्छा लागत बाटे, अपन पूरा परिवार है। हाँ बच्चा, यह तो हम चाहत रहे कि हमार पूरी फैमिली एक साथे रहे। आज हमार आत्मा बहुत सुखी है, बहुत सुखी है। मम्मी, सब ठीक है, बस एक कमी है, पापा नाई है। पापा होते तो मजा आ जात, काव कही। अच्छा, ये बताओ, पापा के हेरे काहे नहीं तोहरे सब? का बताई दुलहिन, बहुत हेरेन वन्ने, बहुत हेरेन, लेकिन कहूँ नाई मिले। कान केतना देखायन, सुनायन, ओझा, सोखा, मौलवी सबका देखायन, लेकिन कहूँ नाई मिले। सब ये बतावत हिन कि जिंदा है, वो कहियो आई जइहैं। अब कहिया अइहैं, हमरे जीते जी अइहैं कि मरे के बाद अइहैं, ई नाई जानित है। बताओ ले, घरा दुआरवा छोड़ के तोहरे सब इहाँ मौजूद हो, हम साला वहाँ घरे हेरी थे सबका। अरे, ई तो पापा हुआ, बड़े मौके पे आयो पापा। हाँ रे भैया। अरे लड्डू के पापा, ई कैसे, तू कहाँ रहे हो दादा, इतना दिन बाद आयो है, काहे हमरा सबका भुलाई गए रहे हो? अरे अब काव कही, न पूछो, ट्रेनों में जात रहेन, कुल सारे लखैरा मिल गए, कहिन अरे भैया हम तो तुम्हें जानी थे, जानी थे, बैठो खावा पिया जाए। हम कहेन भाई बड़ा अच्छा व्यवहारिक मनई लागत है, तो हमहू बैठ गएन खाए पिए। अब खाएन वाएन, ओकरे बाद में हमरे होश ही नहीं रही गए, दिमाग के बिल्कुल चढ़ गए, समझे में नहीं आवे। केहू हमसे पूछे काव नाव तो नाव नहीं बताई, केहू कहे कहाँ रहत हो तो ऊ नहीं ध्यान आवे, कुछ ध्यान ही नहीं आवे। अब करी का, जौन जे दे दे खाए ली, कुछ समझ में अइबे नहीं करे। तो कुछ मने मिल गए दाता धर्मी, दवाई ववाई कराइन मने, तब सोझ भएन, तब धीरे धीरे कुछ ख्याल आए कि अच्छा कहाँ घरा दुआरवा है। तब घरा गएन तो ताला मारा रहा, तो केहू रहबे नहीं कीन। आरी पड़ोसी से पूछेन, तब कहिन हाँ, वो तो बम्बई गइन कुल। तो मने कहो पता होता मिल गए कैसो तो चला आएन, नहीं हम तो कही दादा होशियो आए तो जान लो बेहोशे रही तो अच्छा रहा, ऐसे अच्छा। अरे लड्डू के पापा, आज हम तुम्हें देख के बहुत खुश है। भगवान हमार बिगड़ा काम बनाए दिन, सब बन गए हमार। मम्मी, आज आपन पूरा परिवार एक साथ देख के बहुत अच्छा लागत है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे हो, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तो भैया, बहिनी, बाबू, अपने वीडियो के माध्यम से आप सबका एक मैसेज दिया चाहित बाटे, और आप सब ध्यान से सुनो। जैसन हम करे ना वैसन केहू ना करो, ठीक है? बच्चा तो बच्चा हुआ था, अपन हुए केहू और केहू हुए। हाँ, तो वीडियो कैसन लाग, चैनल के सब्सक्राइब कर लो, वीडियो के लाइक कर दियो, वीडियो के आगे शेयर कर दियो। हाँ, जितना आप सबके फैमिली हुई है, रिश्तेदार हुई है, दोस्त हुई है, मित्र हुई है, सबके लगे शेयर कर दियो। धन्यवाद।